हे बुढ़ऊ। का? ई दिन में बैठे है, जा तन मंदिर में कथा होत, सुनि आवा। का जाई, वहीं जा, बैठत भरे में सोई जाए, अब का मतलब निकरे? सोई जे चाहे जागा, लेकिन तब जा कथा सुनई। ठीक, हम जाते, घर लखे रहू, बहुत चोर फैले हैं। हाँ, चलो ठीक बा, जा। हम जाते हैं। आइ गया कथा सुन के, का बुढ़ऊ? हाँ, कथा सुने, का सुने, जैसे पहुँचे ना, मनई आइ नाहीं रहन, बाबा कहत रहन, "आइए, आइए, आइए।" जब हम पहुँचे, एकरे बाद कहत रहन, "बैठिए, बैठिए, बैठिए।" हम बैठ गए, फिर हम सोइ गए। एकरे बाद जानता हूँ, हाँ। जब कथा खतम, हमें पता ही नहीं चली, हम बैठे रहे, बाबा कहत रहन, "जाइए, जाइए, जाइए।" हम चुप मार के चला आवत ही है। अब कुछ सुने ना है, बाबा का बताएं, ये तीन चीज सुने ही, आइए, बैठिए, जाइए। तोहरा त हरदम अंगुहाइन लाग रहत है। चला, इतना सुने ही, फायदा करे त करे। चला, सोवा, आइ गया। अब सोए के टाइम चलता ही सोवे, लेकिन चोर बहुत फैले हैं, जागत रहू। हम तो खर्राटा मार सोइत, अब बहुत फहियाइत हम रात में। जा सोवा, हम बाटी देखत है घर दुआर। देखत हा, उ बुढ़वा सोवा बाटे है, चले ही घर में चोरी करा जाए। हाँ, चला। आवा। आइए, आइए, आइए। अरे यार, ये तो बड़ा दबंग बुढ़वा लागत बाटे है। कहत बा, "आइए, आइए, आइए", डराता ही ना आइबे। हाँ, सरवा डरात ना आइबी। बैठिए, बैठिए, बैठिए। अरे यार, ये तो सही में जागत बाटे है। हाँ। कहत बा, "बैठिए, बैठिए, बैठिए।" हम तो अरे भाग चला। हाँ, चलो भाग चली। जाइए, जाइए, जाइए। भागा, भागा। अरे यार, ये तो कहत बा, "जाइए, जाइए", भागा, हाथ खेद ले वहाँ। हाँ, भागा जल्दी से।